नहीं रहूंगा लइके हमार। कौनो में वीजा बनवाए, बिगाड़ आवे या बेटा। हम नाहीं जाने, नाहीं हमें लैट्रिन साफ करे पड़ी। ये बात तो हम चले गए। अरे अलवहीद, कहाँ मर गई? पाखाना साफ करने के लिए बोला था, इतना टाइम लगा दिया, कभी साफ करेगा? ओ माय बप्पा, हम कहाँ आए के बचिए ना है। हम बीज उज बनवाए ले ना, हम ना चले जाए तो अपने घर का। बहुत बचा था। अलवहीद, तुम काहे को रोती? बीमार लगती क्या? बाबूजी, हमका भाड़ा के दे तू, हम घरे चले जाब, हम ई लैट्रिन ना साफ करबे। तुम क्यों रोती? हम घरे जाबे। क्यों? हम काम ना करबे अब। क्या हुआ, बीमार लगती? हम अपने बप्पा के लैट्रिन ना साफ किहन, हम यू ना साफ कइ पइबे। बाबूजी, हमका छुट्टी दे दियो। तो क्या यहाँ कल? हम नाहीं जानन रहा कि बम्बई में यहाँ होत है, यही नियर कमात है सबे। हम ना कमाए पइबे। अब हम घर का जाब, हमका भाड़ा करावा दे दो बाबूजी, हम तोहार पाँव पकड़ ले। हमका पैसा दे दो, हम घरे चले जाबे, अब हम यहाँ ना रहबे। ठीक है, ठीक है, दूसरा वर्कर का इंतजाम हो जाने दो, हम तुमको छुट्टी दे देगा। तब तक तो हमार यहाँ जीवन निकल जाए। क्यों मर रहा है? हमका तू और मार लियो, लेकिन हमका हियाँ छुट्टी दे दो, हम चले जाए हियाँ से, हम काम ना कर पाइबे। जब तक दूसरे वर्कर का इंतजाम नहीं होता, हम आपको छुट्टी नहीं दे सकता। हमें भाड़ा करावा दे दियो, हम चले जाए। जियो जियो रे हरामी ललना, हरामी ललना। चौथाई लइके। ये सखैवा साला छुट्टी देई ना, तो कौनो दिमाग लगावे के परी हमका, और नहीं ये मौत है हमार। हम ना जाने नहा के सारी मेर करी, नहीं काम वाम ना करी थी। अब कौन दिमाग लगाई, ये जुगाड़ है। इका अगर हम अपने घरे लइ जाई तो पगलाए के तो ठीक बात है। कुल बदला हुए सार से निकाले। इनका ई कि तो वही पे करके तूर तार के तब सार का भेजे। और जब तक इनका सार का मार न लिया, जब तक मुझे चैन है नहीं। यह दिमाग ठीक है, दिमाग बढ़िया। हेलो भाई, क्या करती? बाहर से है शेख साहब। थोड़ा आराम कर लो, फिर उसके बाद में अरे आराम झाड़ू साहब, लगाना। हमरे नसीब में कहाँ है? शेख साहब। बैठिए, बैठिए। एक हमरे मन में विचार आवा रहा। कौन सा विचार आती तुम्हारे मन में? विचार ये आ रहा है कि तुमका आदमी के जरूरत है यहाँ। जरूरत है? उनके पहले हमका छुट्टी न देहो, तो हम आदमी जैसे तुमरे यहाँ ले आई या तो आप चलो, हम हेर दे आदमी अपने से हट्ठी गट्ठा बढ़िया काम करने वाला, तो हमका छुट्टी दे देहो। क्यों, तुम्हारे मुल्क में बहुत सस्ता आदमी मिलती? बहुत सस्ता। और घर के काम काज के लिए, चौका बर्तन के लिए तुम्हें बिटौनी मिल जइहैं। अगर लावा चाहो तो हम बढ़िया बढ़िया हेर देब लड़कन का, लेकिन हमका छुट्टी दे दियो, लेकिन हमरे साथे चलो तू। तो ठीक है, तुम अपने गांव हमको लेके चल। हाँ, चलो, हम तुमका बढ़िया लड़का हेर दे, काम करे वाला फुर्तबाज। ठीक है, तुम हमको अपने गांव ले चलती, हम वहीं देखेगा। चलो, बनाओ तैयारी फिर शेख साहब, और चलो तुमका हम लेके चली। हम चलती, चलो घर को चलती। साहब, थोड़ा काम बचा है, हम कई ले, तब तक चलो। ठीक है, तुम अपना काम निपटा के आती, हम चलती। ठीक, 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 साहब, चलो। गठे गाँव में। ये सार जब गए से खाऊ, तो इनका बंधवाए, टंगवाए, अब मरवाए, तब मानी इनका। इधर इनका। तुम्हारे गांव में क्या क्या होती? हमारे गांव बहुत कुछ होती। तुम्हारे गांव में ये होती? हमारे गांव में ये होती। का बताई भैया, हमार लड़कवा कहिस रहा कि दादा, हम बम्बई से तुम्हरे खातम मनी ऑर्डर कर देबे, खेती सुखाई गे, धान सब कुछ होई गे। बैंक जाओ, साहब लोग कहत हैं, कुछ नहीं दादा, जीरो जीरो। अब का करे? ये तुम्हारा घर है? हाँ, हमार घर है। आय भैया, हमका लागत है कि हमरे अलवहिदवा आया होत है। आओ मामा दास कहे रहा मनी ऑर्डर करबे। आओ। वालेकुम सलाम बप्पा। जय राम बच्चा, जय राम। बप्पा। हाँ भैया। हम वालेकुम कहन, तुम जय राम काहे कहो? यह तो तुम समझ नहीं पायो भैया। हमहूँ दिल्ली बम्बई काम करत रहन, तो तुम्हरे अम्मी के यहाँ जब हम देखा स्टेशन पर, बम्बई स्टेशन, और हम और तुम्हार अम्मी एक एक ग्रुप में काम करे लागेन। बस निकाह कर लिया तुम्हरे अम्मी से। अब तुम पैदा भयो, अम्मी तुम्हार आपन धर्म मानत, और हम गोसाई होई जात के, हम आपन धर्म मानित। हमहूँ यह करब। तो भैया अलवहीद। हाँ अब्बू। तुम तो कहे रहा अब्बा मनी ऑर्डर कर द्याबे, और हम सहारा देखत देखत परेशान होइ गए। ना बप्पू, ई सार हमका फंसाए लिहिस, हमसे लैट्रिन साफ कराइस, पैसा एक नाई दीस अब्बू। हम कौनो में लइके आयन है इका सारे, इका सारे जाए न दिहो अब्बू। अलवहीद, तुम रोती क्यों? अब्बे बताइत है ससुर तुका। अब्बू घरे। चला, हमहू तुमका बताई भैया, घरे कहा तो से गोबर फेंक दियो। हैं, तो दूर निकलत रहा है। और हुआँ, हाँ जो, तो गोबर नाई बहावत रहा है। और हुआँ लैट्रिन साफ करत रहा है। बम्बई में लैट्रिन साफ करत हम नाई जानते हैं अब्बू। अब न जाबे। काम कलो, रुपया उपया नहीं दे? कुछ ना देन बप्पा। कुछ ना देन, लैट्रिन साफ कराई हमसे। अब मैं बताई। ओए। मैं हो सरखुआ साहब। बोलिए। ओए। हमरे लड़का लैट्रिन साफ करावत रहा, करावत रहा। तुम क्या बोलती, हमारे समझ में नहीं आता। हम बोलती, टॉयलेट साफ कराती। अरे रोज नहीं, रोज नहीं, कभी कभी तो साफ करना पड़ती ना। पड़ती। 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 हमरे लड़का अरे, अब तुम घर में बुला के हमको मार खिला दी। मारती नहीं, मारती, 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 मारती। पैसा नहीं देती, पखाना साफ कराती। क्या है? 14 शेख बने, फिर तो हम तो, फिर तो, फिर तो हमरे घर से भागिन जाओ। देख साहब, बहुत मारे गए हैं, ले बिस्कुट खाओ। अरे तुम पहले हमको मार खिलाती, फिर बिस्कुट खिलाती। अब्बू हमरे बहुत गुस्सा है, पैसा नाहीं लाएन तौने कन। तो हम का करी शेख साहब, पहले बिस्कुट खाओ। अभी हम तुम्हारे गांव में वर्करों के लिए आया, वर्कर लेके जाएगी, फिर तुमको पैसा देगी ना। अच्छा तो बिस्कुट खाओ पहले। ये डॉगी तुम्हारा हमको बहुत पसंद आती, इसको हम लेके जाएगा। ले ले, ले ले। ये तुम्हारा डॉगी हमको बहुत पसंद आती है, इसको हम लेके दुबई जाएगी। लइ जा, तुम्हरे यहाँ कुकरिया। हम लेके जाएंगे। हाँ सेठ साहब। तुम्हारे गांव में वर्कर नहीं दिखती। वर्कर में है, चलो उधर खलिहान कलंग चला जाए। और अब्बे हेरी थे लड़के, मिली है लड़के। हाँ, अरे अलवहीद, वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। और सब खैरियत है भाई? सब खैरात है भैया। ई लकड़सुंघवा कहाँ लेके आए? अरे, ई सरवा लइगा हमका, गयन हम यहाँ बीजा उजा बनवाए। और सरवा हमसे लेटरिन साफ कराए। और जाए उन्हें न जवाई दिहो कौनो। ये सार बहुत हरामी के, हमरे साथे कुल सरसी निकलवाए लेने, अब्बू खूब मारिन है। अब इका आवा है वर्कर हेरे हमरे साथे, इको वर्कर हेराए दियो। तो बड़ी कार का आवा है? शेख साहब, बड़ी कार कौन चीज है? अरे वर्कर, वर्कर काम करने वाला। ये हमसे कहा था न जाओ, हम चलबे शेख साहब, हमका लिहा चलो। हम तुमको अरे हाँ, बहुत जरूरी अरे कैसा कैसा तुम्हारे हाथ में नंगा कर देता है। ये अलवहीद तो कहा था लेटरिन साफ करावत रहे हमसे। हाँ, ये हमसे करवाइस, ये हमसे करवाइस तब भाई का हम चूतिया बनाए के लाए हैं यहाँ। और इका ठीक अभी तुम जिस घर में रहेगी उसको साफ सफाई नहीं करेगी, लैट्रिन करेगी तो साफ नहीं करेगी क्या? लेटरिन साफ करबे हो? फिर क्या करेगी? तब वर्कर ना मिले हैं, हमरे यहाँ वर्कर खुद है, दूसरे से लेटरिन साफ करावत है। हमरे यहाँ वर्कर ना मिले हैं, नहीं कहाँ ले जाओ कि तो लेटरिन साफ कराओ, अब कि तो फिर जाओ, पैसा ना दिया था। यार वही तुम हमको यहाँ लेके आई, कैसा कैसा आदमी दिखाती है। हम यही खातिर लान है ससुर, तू जान नहीं पायो रहा, हमार महीन दिमाग रहे। ये बताओ था, पैसा टाइम पर नहीं मिलत है। नहीं, पैसा देगी, पैसा नहीं देगी तो कैसे काम करेगी? शेख साहब, यू घोड़न मेर का आवा, ऐसी वैसी लाग है, सीधे देखा था, अगले बगले ना देखा था। ये हमारा पहनाव है। अच्छा, ये तुम्हारा पहनावा है। जी। और यू देखो, यू हमार का है? ये तो हाथ दिखती और क्या दिखती? और ये में पड़ जाता। हमारे पड़।